हे बड़का हे, अब बहुत होइ गए, अब बर्दाश्त से बाहर होत है, जानेउ कि नाई? हाँ, और हमरे अपने मन से नाई आवा गए है, मोटका जिज्जी बोलाई ही तब आवा गए है, जानेउ? अब फालतू बोलो ने ना, ठीक नाई खाई, जान गयो कि नाई जानेउ? हाँ, अब एकदम दिमाग खराब होइ गए। अरे तोहरे घरे भुलाई के नाई आवे लायक है, भुलाई के, जो केहू मरि जाए तब्बो नाई आवे लायक है। हाँ, जतने ने बोलो, ने बोलो, वतने देखो माथे पे मूतत बाटे केस। हमरे बड़ा जान के इज्जत करा जात है, तब माथे बैठ जइहैं। हाँ, दिमाग खराब कइ धए देहे हैं। हाँ, अब बहुत होइ गए, कब्बे से पकड़, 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 पकड़ किहे हो। अब्बे जो हमरे झबरुआ के बप्पा जनि पइहैं, तो अब्बे एको इज्जतिया छोड़िहैं नाई। हम उहे इज्जतिया बचावे चाहित है। अब ज्यादा दिमकवा खराब न करो, हमरे चला जाइत है तोहरे घर से, यहाँ भुलाए नाई गोड़ डर में। जाओ तुहू, आवा, तोहार मेहरारू आपन समझो, हम्मन के न कुछ बोलो, जानेउ? हम्मन से कौनो रिश्ता नाता है नाई, बस इज्जत करा जात है तो इज्जत से रहो आपन। जब देखो तब दिमाग खाए रही हैं। ये दादा, नीक कहो तो, बेकार कहो तो, पकड़, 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 कब्बे से किहे हैं। चल ले, चल दखिनैया, चल, चल भाग चल अपने घरे। ये अंधन पचन के घरे कब्बो जीवन में नाई आवे के बाय। चल भाग चल, चल। गई घर फोरन लोग, आग लगाई के हमरे घरा में गई, गई देखो कैसे गई, ऊपर से हमही से चौड़ा होए गई, हमही से उहे वाला जौन हाल है, उल्टे चोर सेन्ही में गुर्राए, उहे वाली हाल है अनहरे लोग के। हैं, चुगलियो करिहैं, यहर के वहर के घर परिवार में फूटो डरिहैं, और यहर के वहर के तमाम आग भरिहैं मन में, और ऊपर से देखो केस गल धोधाई बतुआत हिन, जबर चोर सेन्ही में गुर्राए, उहे वाला हाल है अनहरे लोग के। हाँ, देखो केस धिरक गए ही हम्मे, इज्जतिया नहीं छोड़िहैं इनके मंगरू। हाँ, बड़ा इज्जतदार अनहरे पचन है, दिमाग खराब कइ के धई देहे है। जहिया बनवारी के मथवा घुसकी, तहिया मोटकापुर गउँवा में केहू बची नाई। जतने हम सोझ हई, वतने हम बेकार हई, जतने हम देखे में सोझ लागित है, वतने हम खतरनाक ही। निकारब आपन वाला हथियरवा, AK-47वा, और ढैं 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 कइ के दागी डारब सबके, जहिया दिमाग खराब हमार होई। और यन्हरे जौन ललकवा दखिनहिया हिन, यन्हन के त घर फोरनिन के, बेलचवन के और चमचियन के छोड़ब नाई हम। हाँ, और एक गोली नाई, 10 गोली मारब, वही लागे चल जइहें भगवान लगे। दिमाग खराब कइ धए देहे बाटिन। जब देखो तब, जब देखो तब आइ के हमरे घरे बैठ के यहर के वहर के चुगल पंचैतिया आपन चालू करे रहिहैं। एक दिन नाई अइसन होई, एक दिन कि जौने दिने यन्हरे न आवे घरे। कुकुरवन वाला हाल बाय, पैं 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 करत जइहें, और जो केहू डांटी बोल दे तो वहाँ से पैं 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 करत भागी जइहें। आ जैसे फिर केहू कही, "आ तू?" तैसे फिर पैं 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 करत आई जइहें घर फोरे, आगि लगावे घर में। नीके सुखे परिवार में बाबू भैया लोग यन्हरे आगि लगाई देथिन। हाँ, यतनी दुष्ट यन्हरे बाटिन। और ऊपर से हई हथिनंदनवा, ई हथिनंदनवा और सखी बनौले है यन्हन के, और आपन गांठी जोड़ के बैठल रहेले हरदम, जब देखा तब। हमार तो एकदम दिमाग खसक गइल बा आज। आज यन जो अब कुछ बोल देहलिन हथिनंदनवो, तेन्हे आज हम छोड़ब नाई बाबू भैया लोग। आज यन के हाथ गोड़ हम तूरी देब। देखो अब हम, आज हम यन कुछ और बोले हम्मे, तब देखो हम का करीला। ते का करबे रे भिखमंगवा, हरजहवा, का करबे, का करबे हमार, हैं? हम बोलब, बोलब, जब तै घर का यक्को काम काज नाई करबे, खाई लेबे, यहर से वहर अंगराबे और दुनिया भर के नक्शा बघरबे, त हम बोलब। न करनी न करतूत, और ऊपर से जौन बे उहे वाली हाल बे, हमही माथे बैठ के ताता धिन्ना करे कह देन है, टिबिया हऊ के हरजहऊ के मरी नाई जात बाटे। हम नाई करीला, हम नाई कमाई खियाइला, त के खियावाला रे हथिनंदनवा? तोर दादा खियावाला, उ जौन भिखमंगवा बाय मुच्छड़वा, हैं? ओकरे त खुदे नाई खाए क अटाला, हमसे कर्जा मांग ले बाय, अभिन लहले बाय दिहिस नाई, उ हम्मे खियाई रे, हैं? का रे हथिया, तै केकर कमाई खा ले, केकरे घर में रहे ले, ई बताओ तो, केकरे घर के खात बाटे, के खियावत बे तोके, हैं? अब ज्यादा तै बोलू ना, ना त अब ठीक नाई खाई, बस बताई देत ही, जतने हम बर्दाश्त करत बाटी तोर, अब वतने तै हमरे माथे बैठे के कोशिश करत बाटे। अब एकदम चुपाई जो, बस, बस चुपाई जो, यही में तोर भलाई बा, यही में भलाई बा, जतना हम बता देत ही। ई हाल ताका ये दादा, जतने न बोलो, जतने न बोलो, सोचेला जाए दे, घर परिवार होए, आपन सुख शांति सब रहे, लेकिन यन्हरे जब आई जइहें दूनो चट्टिनिये, चुगलखोरिनिये, घर फोरनिये, तब यकरे दिमागे में पता नहीं का होई जाला, ई केहू गुनत नाई, हैं? कब्बो हमसे बाजी, कब्बो अपने पतोही से बाजी। हाँ, दिमाग खराब कई हरदम धरे रही, न चैन से खाई, न चैन से रही, और न चैन से केहू खाए दे, न चैन से रहे दे। हम बोलब, बोलब हम, तै का कई लेबे? तै का हमार कई लेबे रे दहिजरा पूत टिबिहवा, तोका देवी माई लई है, का तै कई लेबे? हैं? का करे भर के तोरे दम बाय? कुछ कई पइबे हमार, कुछ उखाड़ पइबे? कुछ नाहीं कई पइबे हमार। और जो हम्मे हथवो लगाई देहले, तो तोके हम फांसी पे चढ़वाई देब, फांसी परे। जहल में न बंद करवाई देहली जीवन भर के लिए, न तोके फांसी चढ़वाई देहली तो कहे हमहू का मुच्छड़ के बिटिया रहली, हमरो नाव नाई रही। जनले दहिजरा पूते बनवरिया, तैं हमार कुछ कई नाई पइबे। जानी गए, जतने पानी में है वतने ही पानी में रहो, हमसे ज्यादा चचियाए के कोशिश न करे। हाँ, और हमार बाप बने के कोशिश न करे, बस यही तोर भलाई बाय, हम बता देत बाटी। बस अब चुपचाप रहो और जो जहाँ मन कहे तोर जो बहि बिलाए जो, चाहे मरि जो चाहे उखड़ पड़, हमसे कौनो मतलब नाई बे। अरे हथिया, काहे हमार दिमकवा खराब करथे तैं? तैं चुपाबे कि नाई चुपाबे, ई हम्मे बताई दे। जौन हम नाई करे चाहल बाटी, तैं उहे काहे करवावे पे लागल है? अब हम कहत ही चुपाई जो, बस चुपाई जो, यतनही में तोर भलाई बाय। अब हमार दिमाग खराब होते बाय। हाँ। नाई चुपाब हम, नाई चुपाब। का करबे तैं? का करबे रे हरजहवा टिबियहवा, तोका देवी माई ले जाए, का करबे? तोरे दम होए त हम्मे छुई के देखा, अब तोरे दम होए त यही बात हम्मे छुई के देखा। का कई लेबे तैं हमार, का उखाड़ लेबे? देखी आज हमहू केतना तोरे दम बाय। देख लिहो बाबू भैया लोग, अब केहू जनी हमार गलती न दिहो। हम त सोचत रहेन कि मेहरारू के जंतु होए, का एका कुछ कहीं, काहे एकरे ऊपर हाथ उठाई, लेकिन ई लाते के मनई होए, लाते के। जब तक एके हम लतियाई नाई देबाज, तब तक ई मानी नाई, तब तक एकर दिमाग ठंडाई नाई। रुकी जा, रुकी जा, अब हम एके लतियाई दी, तब ई सही होई। हम तोसे एक दाईं और पूछत ही रे हथिनंदनवा, ई बता अब चुपाबे कि नाई चुपाबे? बस यही के जवाब हम्मे दे। हम नाई चुपाब, हम नाई चुपाब रे दहिजरा पुतवा, हम नाई चुपाब रे टिबियहवा, तोका देवी माई लई जाए, हरजवा लई जाए, तोके जौन करे क हो जो कई ले, जो। ले। अरे माई रे माई, मरि गईली, बचाओ, बचाओ, केहू जनी बचाओ, बनवरिया दहिजरा पूत मारि डारत बाय। और बोल, बोल और, कब से कहत ही चुपाई जो, चुपाई जो, लेकिन त तैं एकदम दिमाग खराब कइके धई देहे हमार। हाँ, हद से बर्दाश्त से ज्यादा होइ गइल। अब हम्मे ई कदम यही नाते उठावे के पड़ल। बोलबे और बोलबे, बोल। बचाओ, बचाओ, केहू जनी बचाई लेहो, दहिजरा पूत बनवरिया मारि डारत बा, बचाई ले, बचाई ले, केहू जनी मारि डारी हम्मे। अरे का बनवारी, का एकदम अति कई देहा है मर्दे, ई का मेहरारू के ऊपर हाथ उठावत है, हाँ? ऐसे का तू साबित करत है? छोड़ा, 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 मेहरारू छोड़ा, छोड़ा, मेहरारू के मारल जाला, छोड़ा मर्दवा, छोड़ा, एकदम मरला गाँव के नाव के इज्जत मिटाए देहला तू, छोड़ा जल्दी छोड़ा। नाही काका, आज हम एका छोड़ब नाई हथिनंदनवा। एका कब से कहत ही, चुपाई जो, चुपाई जो, लेकिन ई हद कई दिहिस। ई ललकवा दखिनहिया जब एकर कान भर देलिन, तब ई आग उगले लागेले। अब आज हमार दिमाग खराब होइ गइल बा। काका, तू कुछ नाई जनता, तू कुछ बोला न, आज हम एके छोड़ब नाई। अच्छा छोड़ दे, छोड़ दे, हम कहत ही ना, हमार इज्जत कम से कम करत हो तो छोड़ दे, छोड़ा तुरंत छोड़ा। काका, तू कहत बाटा हमार बड़कवा होखा, तोहार इज्जत करत ही, छोड़ देती एके, नाई त आज हम मारी ही डरती, एके भैंसे के बिना मारे आज हम छोड़ती नाई। अरे हमार काका हो, आई के हम्मे बचाई लेहा, नहीं त दहिजरा पूत बनवरिया हम्मे मारी डारत आज। अब हम एके छोड़ब नाई, अब एके हम जहल में भेजले बिना मानब नाई। हाँ, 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 अरे हमार रमवा हो रमवा, मारी डरलिस बनवरिया दहिजरा पुतवा। अरे का मोटका बिटिया, चुपाई जाओ, का अब तुहू नौटंकी किहे हउ? अरे यतना सबके घर परिवार में होवा करत है, और ई जहल वहल भेजे वाला अपने दिमाग से बात निकाल देव, जानियो? ई कुल घर परिवार के बात होए, घर ही तक रखे के चाही, बहरे नाई ले जाए के चाही। चार मनई तमाशा देखिए, ओसे कौनो फायदा होई नाई। नाही काका, एका बोलावे देव, बोलावे, ई पुलिस बोलावे, पंचायत बोलावे, हम्मे कौनो दिक्कत नाई है। बोलावे, बोलावे, आज हमहू एसे फरियावता कई ही लेई, एके भगाई देब, एके अपने जीवन से हम निकारी देब। हमहू बिहान पंचायत बोलाइत है, बैठाइत है। हाँ, फैसला होई जाई यही बात पे, या तो यह रही या तो हम ही रहब। अच्छा ठीक बा, ठीक बा, कौनो बात नाई बा, ठीक बा। अच्छा जा, तोहरे पचन अब घरे जा, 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 घर के अंदर जा, बहरे न रहि के न झगड़ा करो न रोयो गायो, जा अंदर जा, जा। और ठीक बा, पंचायत बिहान बैठावे चाहत बाटा तुहन पचन, तो हम बिहान पंचायत में सबके बता देत बाटी। बिहान वहीं स्कूले पंचायत बैठी, आवा सब जनी इकट्ठा हवा, वहीं फैसला होई तुहन पचन के। तुहन पचन एकदम आजिज कई देहले बाटा, गाँव में सबके परेशान कई डरले बाटा, रोज रोज के झगड़ा सब परेशान आइ गेल बा। ठीक बा, बिहान हम पंचायत इकट्ठा करत बाटी, जा, जा। त बाबू भैया लोग, अब बिहान एन्हन पचन के पंचायत बैठी, वही में एन्हन पचन के झगड़ा के फैसला होई। एन्हन पचन के बहुत तंग आइ गेल बा सब गाँव भर, एन्हन पचन के लिए पंचायत बैठउहे के परी। त तुहन पचन पंचायत का फैसला सुने खातिर बनल रहे हमरे चैनल के साथे, और चैनलवा अगर सब्सक्राइब न किहे होयो त चैनलवा सब्सक्राइब कर लियो, ओकरे बगलिया में घंटा वाला निशान बनी, ओके टन्न से बजाए दियो, ओकरे बाद एक ठो आल लिख के आई, वह पे टन्न से बजाए दियो, जैसे जौने हम वीडियो डारी तैसे तोहरे लगे पहुँच जाए। अब एकर अगला पार्ट, पार्ट नंबर 5 जौन है बिहान आई। हाँ, ओकरे बाद देखो, देखो पंचायत में ई सबका का फैसला होत है।